हथिया, हथिया, उठ, उठ जा, उठ जा हथिया। अरे हे दमकलवा, दमकलवा। आ जा बहिनी, हमार नट्टी झुराई जाई एका गोहरावत गोहरावत। बाकी भैंसवा, ई भैंसवा जागी ना। बनवारी क अम्मा, अरे ओ बनवारी क अम्मा, कहाँ धस गई? तनी हियाँ आवा, हियाँ। का भय, का भय हमारे जिज्जी, का गोहराई है? देख लिया, देख लिया अपने सीता सती गौरा पार्वती का है। कला देखो कला। आज तहार पोल खुल गए, तहार पोल खुल गए। तू अपने पतोहन का बहुत बड़ाई करत ही। हमार पतोहिया यहाँ ही, वहाँ ही, नीक नीक बना खवावत ही, हमार सेवा बहुत करत ही, हम देख लिहन। इहे तहरा पतोहियन का रंग ढंग देखन मारा हम रुकी गएन। अबहीं एक हफ्ता ना, एक महीना हम रहब, नीक से जान पहचान लियन है सबका। अहि रे मोरी मैया, अब हम का करी? ये मोटकी भैंसिया तो हरदम लरासी रहत ही। अरे ना हथिया का, हथिया का हम दुदाई गोहराइबा किहन। बताओ ले हाल, चाह नाश्ता का टाइम बाय, आ खा पानी का टाइम बाय, अरे खर्राटा मारत ही। ए, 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 जे, रिसिही ना परा, रिसिही ना परा, गोहराइत बा, गोहराइत बा हम मोटकी का। ले, ले मोटकी भैंसिया, हथिया, हथी नन्ना नवा। अघानियो, अघानियो कि नाहीं अघानियो भैंसिया, और दे तुहा पचलत्ती। अरे मन मैया, अम्मा, अम्मा, काहे लतियात है, अम्मा हमारे, छोड़ दे, अम्मा, अम्मा। गदहिया रतिया तुहा सोवे भर के नाई होत, दिन खर्राटा भरे लागत ही, हाँ? ए अम्मा, रतिया का खाए पिए के बाद अम्मा, बुआ का बहुत देर गोड़ वोड़ मीजन है, त बहुत देर में सोने, सो नाई पान है से, ए जिने वाली गन त आँख लागी गए। बहुत तहार आँख लाग जाता है, मोटका भैंसियो, हथियो, जा, जा बुआ कत्ती खाब बना के लाओ, खवा वाली बुआ कहिया। अरे अम्मा, खबा त हम बना का आया ना घमौनी करे, खबा कुली बना बाय। अरे हे हमारी अइया, पहलवे का करे बनाए डारी हो? बुआ खाए बैठी तब बनावे के रहा रटिया अटिया। हे बनवारी के अम्मा, हम हियाँ बासी कुसी सिरजे नाई आयन है। जवन जानत ही, जवन हमार आदत बाटे, एक घंटा पहले बनावा खाब हम नाई खाइत है। चूल्हिया पर से उतरे जौने उहे खाइत है, गरमा गरम। हाँ, तो जौन बनाए धरे होइहैं, ओका हम ना खाब। हम अब तुरंत बनाए के दिए। अब का बरहो बिंजन हम खागा, बरहो बिंजन। ए, जा बहिनी, ये बुआ हमरे हुए कि हम बता शनिचर हुए, शनिचर में हम कुल बना बना के धर के आन है। चलिए उतरे फिर बनाई गरम गरम। चलो, वो अच्छा बनाई दे भाई। ए, बनाई तो ध्यान में बाकी चलो तो कति रोटी टी सिया के दी। हे मटकनाव, हम रोटी खाली ना खाबै, हमें बरहा व्यंजन दिया बनाए के कहित बाटे, आ गरमा गरम। कल्हिया बनवरिया से कहे रहन कि तेरे बुआ आई त मैं बढ़िया बढ़िया बुआ के अपने खाब बना के खवाओ। त पनीर कहे रहन, पनीर लावत हुई, का नाम है, पालकी लावत हुई, त पालक पनीर बनाओ, और पालक के पूड़ी बनाओ। हाँ, इहे कुल बना बना मस्त मस्त बढ़िया बुआ के अपने खवाओ, और नहीं तो मटकनो तहार खैर नहीं है। अरे रे मोरी मैया, हाँ बुआ, हम इतना जोर से डरवा देते हो, तो हम डराए जाए, तो हम खबा कैसे बनाए पाइब? अरे गदहियो, जाबा घुसकाबा यहाँ से भैंसियो। ए जीजी, चला तो चला, आ हमरे साथवा, आ ले चली तुम्हारा रसोइया में। बनवारी कम्मा, तू बाटू सीधी साधी भोली भाली, तो कुछ समझ जानी नाय पउते हो। हम तहरे पतोहियन का 10 रोज में देखो कैसन लाइन पर लाइत है, आ ठीक कइ दीत बा, जौन सबके सर पर भूत सवार है ना, हम ठीक कइ दिया बाय। आई रे मोरी मैया, हे दीदी, कौना पतोहियन के तो मुड़े भूत नाई सवार है? हाँ, भूत सवार है, हमरे पतोहे नीक बाटी। कुल हम मेर मेर के बना के सुबेरा में धई देती। हम खाई दवाई, देखो, तनका भर हमार देह झाहा झुरान बा, तनका हम दुबरान बाटी। हम कहू लागित बा कि हम पुरनिया बाटी। अब हम देह में बहुत हमरे ताकत बा, उन्हें हमरे पतोहियन के जाती, हमरे पतोहे मेर मेर खवावत ही। अरे जिज्जी, चलो आज हमरे पतोहिया के बना खाई ले, निक निक बनावत ही कुल हमरे पतोहिया। देखा जिज्जी देखा हमरे पतोहिया बनाए बा, कितना बढ़िया बढ़िया खाना बनाए, जौन जौन कहे जौने जौने बनाए ही। त बैठा जिज्जी, बैठा खाओ। अहि रे मोरी मैया, एतना गंधौरी मेहरारू, ई चौका हुआ, ई खाए लायक जगह बाटे? दादा रे दादा, न बहारा, न टहारा, न जाघा लगावा। ई कवन मेर उसियार कुसियार में बैठ के खाए लिए? जेतना उसियरवा ये मटकना किहे ही ना, ये उसियरवा में जौन हमरे नतिया नतिनिया हैं, वो बैठ के झाड़े न फिरिहैं कि झाड़े फिर दिए, एतने उसियारे महिया। ए हमारे जिज्जी, गुस्सा ना परो, आखिर में तोहरो नैहरवा इहे हुआ है, त गुस्सा ना परो, खाए पी लियो। हमारे नैहरवा जब रहा, जब हमका चमकाए रहत रहन, अब का मेहररुए गन्हौरी गन्हौरी आवती बाटी, खाली वह आपन चेहरा मुँह का, थुथुन का सफाई फेशियल वह कराए लिए, हाँ, घर द्वार थोड़ा चिक्कन करे जानत ही। हमरे पतोह, हमरे पतोह ऐसन कुल घर द्वार सफाई रहती कि राम जाने माछी बिछलाती ही, माछी। देखियो, कहूँ तो ना बिछला गिर जाओ बूढ़ा टूढ़ा, ना कहूँ तोहार बत्तीसिया निखरि आवे। का कहियो डहरियो, का कहियो? भुनभुनाने हो तू, हमहीं का भुनभुनाने हो कुछ? अरे नाही बुआ नाही, हमार का मजाल है कि हम तोहे कुछ भुनभुनाबे। बैठो बुआ, बैठो, बैठो, अब एक आध दू रोज बकारे जगह खाई लियो। हम्मा खातिर खाब त परुआसिउ ना, हम खाब ना। हम्मा खातिर तंदूरी रोटी बना के दियो, तंदूरी रोटी और साग। ए बुआ, पूड़ी बनाए देहन, शाही पनीर बनाए देहन, आ पालक पनीर बनाए देहन बुआ। खा ले हमार मेहनतिया, पानी न फेरो बुआ। का पानी फेरे के बा हथियो डेहरिया? हाँ, जितना बना बाटे उतना तो तही भरे के बा। तो खाई लियो, काहे का बहाई जैसे जुठी। हम्मा खातिर बनाओ तंदूरी रोटी, आ पालक का साग, आ वो पहा बढ़िया से नून, मिर्चा, धनिया का पाती, लहसुन, मस्त मलाई मार के, नमक पीस के दियो। कहूँ देखे हूँ मलाई मार के नमक पीसे का? अहि रे मोरी मैया, ये बुआ आई है कि हमरे जू का आफत आई है, आफत। ए बुआ, अपने कहू रहा कि पालक पनीर बनाओ, पनीर का सब्जी बनाओ, कैसे तहार मना बदल गया बुआ? कौनो पता नहीं हमार कब मूड बदल जात है। हाँ, ऐसे हम घनौ करित बाय। एक दाई कुछ पतोहियन से दूसर बताइब, ता बना के धइ देहे वनहन। ता थोड़े देर के बाद मना दूसर कुछ कहि दी, ता ओका कहब, तब बनवाइब, तब खाब। अब हाँ, जौन पुड़िया बना के धइ दिहो ना, ते धरा पूड़ी उड़ी हम ना खाब। हम सादा रोटी खाब, सादा। और वह ताजा ताजा बना। ए अम्मा, तू ही कुछ बोला। अब ये थोड़े देर पहले बनाया ना, तो जूती सरान नाई गा, अम्मा, बसिया नाई गा जूती। देखती हो बहिनी, हम 6-6 महीना साल साल भर चूल्हा नाई पकड़त रहन, बाता नाई रहन चूल्हा, खबो ना बनाई, दखिनाही हमरे बनावे, ललकी बनावे, बाकी ई बुढ़िया, ई बुढ़िया मारे से अत्ती कह दिया बा, अत्ती, ललकी दखिनाही कचाए गई, कचाए गई तो चली गई कुल नैहरे। अच्छा ए बच्चा, ए मटकी पतोहिया, बनाए दे, बनाए दे, जौन जीजी कहत ही वह बनाए दे, बनाए दे, खाए लिया, नहीं तो भूखे रही है, का फायदा? बना